अरे भैया, ई तो हर डब्बवे सार फुल लागत है, माल लफद्दर भरा है आज लागत है। लागत है यार, आज खड़े खड़े सफर करे के पड़ी। का कही, चलो अच्छा, घुसी ही देखा जाई। केहू दीदी बहिनी बूढ़ पुरनिया केहू मिलिहैं, सिफारिश सिफारिश करब और काव कही। ए, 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 पंडित जी, ए, ए, गोड़ बटोरो, बैठे जो, पूरी सीट छकाए हो। भैया, आगे देख लो, तमाम जगह ही खाली है। अरे बाबा, हम पिछवा से चढ़ेन है और ये सुनत सुनत यहाँ पहुँच गए इंजनवा के लगा तक। सबे कहत अगवा जाओ, खाली है। अब जाई इंजनवा बैठी का? नहीं तो का हमरे मुड़ो बैठबो? यहू नहीं जगह खाली है। अरे तो ई कौनो बात ही भाई, ये अपना बैठा हो तो कहीं कोहड़ा फोहड़ा बैग सैग धइ के पूरी सीटिये कवर किए हो, खाली करो। ऐसा है बच्चा, तनी हमार गठिया में दर्द है, पैरवा मुड़त नाई है, नाते पैरवा फैला के बैठा है, और एक हम बटुअरब नाई। ऐ भवानी परई जाए दादा, ई बुढ़वा जब से बैठा है ना, केहू के बैठे नाई देत है, तो कचाबुक भरा है टरियन, और दूसर केहू के बैठे नाई देत है कि बैठ जाए दिए, कुछ छकाए है धई के। हाँ बहिनी, कुछ लोग का आदतिये ऐसे हुअत बाटे। पंडित जी, आपके गांठ दर्द करत है, गोड़ नहीं बटुरत है, तो हमरो खड़े खड़े गोड़वा दर्द करे लाग। ऐसा है बच्चा ना, हम वही गोंडा के, ठीक है? गोड़वा तोहार दर्द करत है, ऐसा न तोहार गोड़वे ना रहे दर्द करे खातिर, तो जहाँ कहूँ पाओ बैठ जाओ और नहीं से खड़ा रहो। निहायत खुरपेची देखात है, कहूँ और देख ली भैया। हे बहिन जी, तनी थोड़े कोत्ते हो जाओ, बैठ जाई थोड़े। अरे आप? अरे सन्नू, तू? अरे बहिनी, तू जानती हो ना? हाँ, हम होई। आप बैठ जाओ हमरे सीटिया पर, हम खड़ी हो जाइत है। अरे नहीं, नहीं, तू बैठी रहो, बैठी रहो, हम खड़े रहब, ठीक है, कोनो बात नहीं। हे बहिनी, हम और पीछा हो जाइत है ना, तोहर परिचित के हो तो बैठा लियो। अरे बहिनी, तू एन्हा कैसे जानत हो? बताइत है, बताइत है, बताइत है। तो और बताओ सन्नू, कैसे हो, का हाल चाल है, माता जी कैसी हैं? मम्मी तो 2 साल होइ गए गुजर गई, पापा अस्पताल में एडमिट है, उन्हें जाइत है देखे। बहुत बुरा भय, बतैबो नहीं कि फोन वोन कई के जौन है। खैर, कोनो बात नहीं। और बाकी ठीक ठाक, गुड़िया कैसी है? हाँ, गुड़िया ठीक ठाक बाटे, गाँव में हियाँ पढ़ाइत है, 3 क्लास में पढ़त ही। अब उतना बजट नहीं अलाउ करत है कि कहूँ बाहर निकाल के पढ़ाई ओका। ई का बतवात हो? मने गुड़ियवा के भरण पोषण के लिए जौन है कोर्ट में भरा कि 5 लाख तुम्हें दी, गुजारा भत्ता तुम्हें, तो 5 लाख का बा? कुछ ऐसे बिजनेस विजनेस नहीं कियो? वही में से कुछ खर्च करके पढ़ाई लियो। हे बहिनी हे, ई कोर्ट कचहरी का हो? अरे बच्ची, ये हमार पति हुए, तलाक होइ गया रहा इनसे, हमसे झगड़ा होइ गया रहा तो फिर तलाक होइ गए। ओ अच्छा, ऐसन बात रहा। वह तो हम तभनवा से कुछ समझ नहीं पाई। तलाक? जाहिर सी बात है, बच्चा कोनो खराब पंडित पकड़े रहो, सही मंत्र नाई पढ़िस रहा हुई या लगन नक्षत्र सही नाई देखिस रहा हुई, यही से सस्ता रोवे बार बार, महंगा रोवे एक बार। पंडित हमेशा महंग दीन करो, या तो दान दक्षिणा नाई सही दिए होबो, तो कुछ तो गड़बड़ भाई। अरे पंडित जी, आप चुपाई मारे रहो, हम बतवाई थे, बतवाई ले देव, आज 5-6 साल बाद मिले ना है। हमारे सबका लव मैरिज रहा, पंडित के कोनो हम कामे नहीं रहा। अब समझ में आया, तब्बे बिगड़बे कीन जब पंडित नाई बोलायो। अरे महाराज, गलती हो गई, अब की जब ब्याह करे तो हम आपे बोलाई ले, बस चुपाई मारो। तो अभी तक आप दूसर ब्याह नहीं की हो? ब्याह? अरे यार, एक ब्याह कई के भरी पाएन, फिर दूसर चलब ब्याह करे जिंदगी में। अब ब्याह ना करब, जौन किस्मत में रहा तौन भरी पाएन, अब हमें कुछ नहीं करे के है। और तू तो किहन होबू? बियाह? ओ, हम बियाह कइ लेब, कहाँ बियाह कइ लेबे, बताओ? एक सिंगल मदर के लिए बियाह करब ना, बहुत छोट चीज नहीं होत ही, बहुत बड़ी चीज होत ही। खैर छोड़ो ई कुल बात, और बताओ मम्मी पापा कैसन बाटिन? मम्मी पापा के तो मरे 3 साल करीब होत होई। वह जब तुमसे तलाक फाइनल भा है तो तबे से सब बड़े चिंता में रहे। ओकरे बाद तबीयत खराब है पहले पापा के, और जब वह गुजरे ओकरे बाद कुछ दिन बाद मम्मी गुजर गई। आहि रे बाप, बतायो ना एको बार, नहीं तो हम आई देखे। अब तलाक होए के बाद तो बिल्कुल गैर जैसन होइ गए, तो भाई हम कौने हक से फिर तुम्हें फोन करी, कौने हक से तुम्हें बोलाई, हैं? खैर छोड़ो, बड़ा दुबरान लागत हो, का बात है? तबीयत खराब रहत है बड़ा, हमें इससे तोहार ठीक नहीं देखात है। देखो कोनो गड़बड़ होए तो भले और तुम्हें पैसा वैसा दे दी, मदद कर सकी थे, कोनो बात नहीं है ऐसा। का बताई, हमरा बहुत तबीयत खराब रहत है, बस वो एक ठो बिटिया है सहारा, वही के वजह से जीत है, नहीं तो बोले कि हम अपन जिंदगी खत्म कर लिए हुए। अरे ऐसन का भई गए? तोहरे भाई लोग तो अच्छा खासा जो है बतावत रहे, बड़ आदमी है, ई कराई देब, ऊ कराई देब, बहिन का तोहरे यहाँ एक जिंदगी तहस नहस होइ गए। तुहू कहत रही जाइत है भैया हमार बिजनेस करइहैं, तो का होइ गई, का सुनित है आज हम? अरे, रो ना, रो ना सन्नू, देखो, रो ना। देखो, अभी हम जिंदा है, ठीक है, भले तू तलाक ले ले रही, लेकिन हम है ही जिंदा। तोहरे आँखी में आंसू हम नाहीं देख पाइब अपने जियत भर। बताओ, आखिर में भई का हो? का बताई, सब हमें चढ़ाई गई हैं। हमार दिमाग कोई समय काम नाहीं करत रहा। सब हमें चढ़ाई गई हैं, तलाक दिलवाई देन। अब हम कैसे ना सबके बात मानी, सबके बात ना मानी तो नैहर छुटे। तो हमार कौनो नाहीं करत रहो। तब तलाक लियन, जौन पैसा कौड़ी मिला तौन सब ऐश कीन, वही पैसा से खर्चा पानी कीन। ओकरे बाद हमार कौनो इज्जत सम्मान नाहीं रह गया घर में। अम्मा मर गई, अम्मा रही तब तक देखत रही। अम्मा मर गई, बाबूजी के तबीयत खराब रहत है, कुछ बोली नाहीं सकत है केहू कहिया। उनके बेचारू को से अपने दुर्दशा रहत है तो हमार काव देखिहैं। ओकरे बाद कौनो सहारा नाहीं रह गया केहू कहिया, तो हम सबके घरे काम करे लागे। काम कई के आपन जीवन यापन करित है, बिटिया एक ठो पालित है। का करी, हमरे कुछ देखान नाहीं। वो तो हम समझ गए रहे, जब छोट छोट बात के बतंगड़ बनावे लाग रहे हो, तो हम समझ गए रहे कि केहू के सिखावे में चलत हो। लेकिन नाई कुछ कहा सुना मानी, बात बढ़त गए, बढ़त गए, बढ़त गए। आखिर में जौन हम कतनो समझाए, नाई मानी। बताओ, हमरो जिंदगी चौपट भय, तोहरो जिंदगी चौपट भय। आय, का कही तुम्हें? हाँ, हाँ, सही कहत हो भैया। दूसरे के सिखावे में, दूसरे के जब बिटिया के घर के कोनो बात हुआ था ना, तो नैहरे मनई दुई बात डांट के समझाए के वही घरे भेजे के अलावा वो और चढ़ाई बढ़ाई देत है। और यही में बिटियन के घर बर्बाद हो जात है। अगर जिंदगी बर्बाद हो तो केकर बिटिया के होत है, लेकिन वही महतारी नहीं समझ पाई, बहिन रही है, भौजाई रही है, सब बिल्कुल ईगो लगाए ले हैं। ठीक है, और वैसे कुछ के जिंदगी बर्बाद हो के झेल तोरे सब रहा हो, मजा मार के वही सब बगले हो गए, चाहे भाई, भौजाई, बहिन केउ भी हुए, साथ केउ नहीं दे हैं लास्ट तक के साथ दिए। हाँ बहिनी, सही कहत हो, ये हमारे साथ हुआ है। का करी, अब एक ठो बिटिया के मुँह देखी त ना हम मरी सकी थे, ना हम जी सकी थे। वही बिटिया करती चार घरे चौका बर्तन करी थे, सबके काम चोर चोर करी थे कि कम से कम दुई ठो धोती कपड़ा मिल जाई, दुई पैसा मिल जाई तो अपने बिटिया के पढ़ाई लिखाई लेब हम। अच्छा, कौनो बात नहीं, अब जौन भय तौन भय, चलो अच्छा मिल गई है, खर्चा बर्चा हमसे ले लीन के बिटिया का ठीक ठाक पढ़ाओ और ठीक ठाक से पालो पोसो, ठीक है? और जितना तू बर्तन वर्तन माजे पावत हो ना, उतना तू हमसे ले लीन करो, घरे बैठो, ठीक है? कहूँ जाए के जरूरत नहीं है। कौने हक से हम तुमसे ले ली बताओ? कौन हक हमार रह गए अब तोहरे पहिया? जौन भी तोहरे साथे पहले गलत भय ना भय, अब हम ना तोहरे साथे गलत हुए दियब और ना करब। देखो, तू भले अलग होई गए हो, लेकिन हम आज तक पता नहीं काहे तुम्हें अपने दिल से हम अलग काहे नहीं पाएन। यही नाते हम कोनो दूसर शादी किहन नहीं, समझो? तो हक वक के बात छोड़ो, बात जरूरत का है, जितना जरूरत है उतना पैसा ले लीन करो और सुख से तू रहो। जा हमार बहिनी, ऐसन आदमी तो जिंदगी में नहीं पइबू। तलाक हुए के बावजूद भी इंसान खर्चा बर्चा तुम्हें देख कहत है, तार सुख दुख देखे कहत है। जाओ बहिनी। और दूसर बात, जब तू तलाक वलाक ले लियो तो कम से कम कहूँ बियाह गवन आपन तू कई लिए होती, जिंदगी ऐसे कटी कि जौन में तू काटती बाटी हो। का बताई जीजी, गुस्सा में आई कहीं हम तलाक तो ले लिया ना, लेकिन आज तक हमें केउ अच्छा नहीं लाग ना, इनके जैसन केउ मिला हमें। ठीक है कि हम बियाह गवन कैली, बियाह गवन के बात अपने आत्मा से हम निकाल दियन जीजी। अब हमरे वह एक बिटिया है, वह पालब, एक हम बियाह करे ना, बस वह एक बियाह हमार रही। खैर छोड़ो, हमार जौन हमरे किस्मत में लिखा है तवन तो होई। ठीक है, का कह सकित है, आप हमें बहुत सुख दिए कोशिश किहो, रानी बनावे कोशिश किहो, लेकिन जब हम नौकरानी है, हमरे किस्मत में लिखा रहा तो वह पाइत है। खैर छोड़ो ई सब, और बताओ आप कहाँ जात बाटो, कौने काम में जात हो? अरे का कही सन्नू, तोहरे जाए के बाद तो कुछ समझ में नहीं आवा काफी दिन तक। ओकरे बाद सोचन भाई जिंदगी तो कुछ चलाऊ ही चलावे के है, तो एक ठो कंपनी में ही अप्लाई किए रहन, तो वह कॉल लेटर आ रहा कि आओ ज्वाइन करो, तो वह जाइत है। कहाँ, दिल्ली कि बम्बई? अरे नाही, यहीं लखनऊ में, यहाँ चिन्हाट के लगा जौन है, वहीं अप्लाई किए रहन, तो वही गए चलित है, आखिर में कुछ तो करही का है। हाँ, तो वहीं हमहू के जाए के बाटे, बस वह कठौता चौराहा 10 कदम और आगे। तो अगर तुम्हें बुरा ना लागे तो इसे हमहू चला चली, पापा का देखे ही अस्पताल में है। चलो देख आओ, पापा हमरे बहुत बीमार है, हमेशा तहार तारीफ करत है, हमेशा तहार तारीफ करत है, तुम्हें देख के तो और खुश होइ जइहैं। बप्पा, हे बप्पा, सोवत हो का? हाँ बच्ची, हाँ, हाँ, दवइया का असर रहत है ना, थोड़ा नींद आ जात है दवइया लेके बदिया मा। अच्छा ठीक है बप्पा, उठ के बैठो, देखो तुमसे के मिले आया है। अरे बच्चा, के आया है? पहिले सब अउतो रहे देखे दाखे, धीरे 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 सब आइ बंद कइ दिहिन। लड़कियों पड़कियों आपन नाहीं होते तब के आई देखे? के आया है बच्चा? अरे बप्पा, तुमसे ऐसन मनई मिले आया है ना कि तू देखते भरे में खुश होइ जाबो। बच्चा, खुशी तो हमसे बहुत दिन से रूठी है, खाली दुख दुख है। बोलाओ के हुए? बप्पा, हमही हुई, पाए लागी। अरे खुश रहो भइया, खुश रहो पुतऊ, आइ के हमार आधा दुख हर लियो, हमार आधा दुख कम होइ गए भइया। कहाँ रहो तू अतना दिन आए, आवत आवत अब आयो है। अरे बप्पा, अब जनते हो भाई, अब का कह सकत रहे हम, हम तो बहुत चाहें, लेकिन अब किस्मत मा जौन होत है, वही होत है। अच्छा भइया, आओ बैठो, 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 कुछ सुकून से पहिले बैठो, तब कुछ हमरे दिल के बात रही, करे चाहत रहे हम। अरे बप्पा, हाँ, बतावा जाए, काउ कहे के है? भइया, अब काउ कही, जनते होबो, हमरे मलकिन गुजर गई हैं, हमरे जांगर रहे नहीं गए, हम अस्पताले में हई। लड़के ससुरे नालायक निकल गए, तो जब से ये आई हैं घरे, तब से बहुत दुख झेलती हैं भइया, बहुत दुख झेलती हैं। अब काउ कही, कबो जिंदगी में सोचे नाहीं रहन, न हमार केहू पूछत रहे, न इनके केहू पूछत रहे। काउ कही भइया। अब बप्पा, अब काउ कही, हम तो चाहत नाहीं रहन कि अलगे होई, लेकिन अब यही जिद बनाए लिहिन और इनके भाई लोग सब जिद बनाए लिहे, भाई सम्माने के बात लगाए लिहे। अत्ता हमार कौनो गलती नाहीं रहा, जौन कमाए पावत रहन, कमात रहन। हाँ, थोड़ बहुत कबो पी उई लेत रहन, हाँ, ये आदत हमार रही खराब, ओका हम छोड़ चुका है, वो सब दूर दूर से नाता नाहीं है। रोजी धंधा कुछ पकड़ लिहन है, इनसे कहतो रहन कि अच्छा सब सुधर जाई, वक्त दियो हमें, लेकिन सब सम्मान के भाई लगाए लिहिन अपने भाई, तो अब काउ कही, हम कुछ कहू नाहीं पाएन भाई, जौन मर्जी हो तौन करो। तो जौन कुछ मांगिन तौन भाई गुजारा भत्तो दइ दिहन। अबहिउ कही थे कि जौन कुछ जरूरत हो बताओ, दइ दीन करबे भाई, तकलीफ ना सहो। बच्चा, उ तो जौन कहत हो सहिए है, तोहरे में नाई कौनो कमी है। हम जे डांटत रहे ससुरन का, लेकिन नाई कौनो माने। भाई, ऐसे होत है, बिटिया के घर बिगड़ जात है, अब काउ कही। अच्छा बताओ भइया, शादी बियाह किहो कि नाई किहो भाई? अब बप्पा काउ कही, बियाहे से तो बिल्कुल दिल रूठ गए। हम सपने में नहीं सोच सकी थे बियाह हुआ। अब जौन होए के रहा होइ गए हमारे किस्मत में, हमहू आपन ऐसे काटी थे, बनाई खाई थे, का करी। तो भइया ऐसा है ना, ऐसे बहुत परेशान ये होइ गई हैं। अब हमरे बस के कुछ है नहीं, एक ठो बिटिया खातिर मजबूरी करत ही कैसो कि बिटिया पाल ले जाए, तो कैसे काम चली। गलती बहुत भई भइया, माफी हम मांगी थे इनके ओर से। फिर से दोनों जने एक होइ जाओ, हमार कहा भी है भइया। बप्पा, हम तो काउ कही, हम तबो तैयार रहन, तबो इन्हें कहत रहन, कागजा हथों में आवत तक इनसे कहन है कि मान जाओ, कुछ बिगदा नाई है। अबहिउ कही थे भाई, इनके मन कहे तो आई जाओ, जबरदस्ती तो हम कुछ कह नहीं सकी थे। बिटिया, काउ कहा थी तू? बप्पा, काउ कही थे काउ? तू ही बताओ, अब हम अपने घरे जाबे, अपन घर चेतब अब हम। बहिनी, हमार जीव खुश कर दियो। भइया, तोहरे दोनों जने एक होइ गयो, जान लियो हमार जिंदगी के उद्देश्य सब खतम होइ गए। चाहे आजे हम चला जाइए, अब हमें कौनो तकलीफ नाहीं है जिंदगी में, अब हम कुल देख लिहन भइया, तोहरे सब खुश रहो खाली। ठीक है सन्नू, चलो बिटिया का लियो, ओकरे बाद चलो घरे, और पापा का लेके चला जाए घरे, वहीं दवाई कराई। ठीक है जी। भइया, बहिनी, बाबू, जितनी हमार बहिन लोग हैं, हमार जिंदगी के देख के हियाँ आप सब जरूर शिक्षा ले लो कि केहू कहे से आपन घर न बर्बाद करो। ठीक है, ना भाई कामे आई, ना भौजाई कामे आई, ना बहिन बहनोई कामे आई है, ना गाँव गढ़ी कामे आई है, ना जे तुम्हें सिखावत पढ़ावत है ते कामे आई है। अगर कामे आई है तो सिर्फ आपन परिवार कामे आई। तो जौन आपन परिवार कहा है तेतना आप करो, और जौन आप कहो तौन आपके परिवार करें। और भइया बहिनी, जिंदगी हुआ, अगर कुछ ऊंच नीच होत है तो एडजस्ट कइके चलो, ठीक है? अब भइया लोग, तोहरे सब हर जगह ही मर्दानगी के मुद्दा नाई बनावा जात है कि मेहरारू हमसे टेढ़ कैसे बोल दी, ऊंची आवाज में कैसे बात कर ली। अरे भाई, जब परिवार एक है, अब दोनों जने एक होइ गयो, तो फिर चलता है भाई। कबो केहू मूड खराब हो गया, कोनो बात पर है, कबो केहू कहे, तो एडजस्ट कइके ही जिंदगी चल पाई, ठीक है? ऐसन हो ही नहीं सकत है कि भइया लोग तोहरे सब न टेढ़ बोलो या मेहरारू टेढ़ न बोलो, ये सब चली, ठीक है? एका कुल बर्दाश्त करे पड़ी, तबे घर चली, समझो?